हाँ, बतावा, का समस्या है? देखा प्रधान, हमार मनसेधू 6 साल से दुबई रहत है ना, उते नाई घरे, ऐसे हमरे में गाड़ लीने है ना नलका। तोहार मनसेधू बाहर रहत है, तो तू आपन पति हमका समझा, ठीक है? अब तोरे पर कौनो दिक्कत ना है, तोहार खेत बंटवा दे, तोहार मशीन बंटवा दे। बेवफा तेरा मासूम चेहरा दिल लगाने के काबिल नहीं है, बुलाता हूँ तुझको तू मिलने आती नहीं है, बेवफा तेरा मासूम चेहरा दिल लगाने के काबिल नहीं है। कहो प्रधान, ओसी प्यार होइ रहा का तो होता है? ससुर बिना प्यार के रोवत ही। अच्छा, रोए रहा है। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठे, बैठे, बैठे। किस रोवत हा प्रधान? ऐसे रोवत ही, तू काम बताओ, तोहार काम का है? हमार काम इहे है, बहुत बड़ी समस्या लेके आई तोरे लगे। बताओ, का समस्या है? हमार मनसेधू दुबई रहत है, नहीं रहते नाई, और हमार देवरवा जौन है ना, पूरा कब्जा कइ लेत बाटे खेत बारी पूरा। तोहार मनसेधू दुबई रहत है ना? हाँ। तब तो काम हो जाए, काम हो जाए। किस काम प्रधान? मतलब तोहार काम हो जाए तो बताओ का चाहत हो? हम ये चाहत ही जौन देवरवा हमार हड़पत ना, हड़पई ना पावई। तोहार देखा सारा समस्या हर चीज समाधान कर देब। और तोहार देवरवा निपोरिये चाहे जवन हो ससुर, हम चल के ना मेड़वा ना खड़े खड़े बनवाउब और एक आध दुई लाठा उनके खेतवा में बनवा देब, कब्जा सारा तोहार हो जाए। और चल के आज फैसला कइ दे। हाँ, कइ दे फैसला, लेकिन एक हमार शर्त बा। का हुआ? हमार जौन सेटिंग है ना, उ भाग गई बे। मतलब भाग ना गई बे, उ ना हमका छोड़ देबे, तो अब हमसे प्यार ना करत। का छोड़ेस प्रधान? ओ खातिर ना, देखो तो ग्रीटिंग ले रहे, गिफ्ट ले रहे ओकर दे खातिर, तो 1 जनवरी तो वहीं रहे नए साल पे, उ भाग गई, तो ओकर लखत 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 ना आज पूरी जनवरी बीत गई, उ अउबे नहीं की, और ओकरे न प्यार में हम रोवत है, पागल है, पूछा ऐसी, और हमरे आगे पीछे कोई बारे हमका चुप करावे जाला, तो इन्हें तो सोचत है ना, अगर तू मतलब हो जाता ना, ठीक रहा। अरे का कही, सोचत ही हमहू, लेकिन ओका भारी गिफ्ट दे होता, का उ एका देत रहा? तो ओका पता भाई कौन गिफ्ट आई? कौन है? ई बांग्लादेश से मंगाई गिफ्ट, कतौ ना मिलत, ई बांग्लादेश में मिलत है। ई ऐसे आए रहा कि फिर लिफाफा उफाफा रहा कि नहीं आई? लिफाफा मंगाए नेपाल से, वो आवत होए। हाँ। कुल अलगे अलगे आवत है। हाँ, बस तू ना, बस तू हमार तोहार ना, तू अपन नंबर दे दू, ओकरे बाद ना हमार तोहार बातचीत होत रहे, ओकरे बाद तोहार ना ई सब ना गिफ्ट उफ्ट तोका एक से एक बढ़िया बढ़िया आइटम देत रहब, तोहार सारा काम टोटल एकदम मारा फिट कर देब। और चलते मैं ससुर को उनका कहबो ना, देख तो बंदूकिए, ये दगा के ना सटवा देब ससुर ने, हड़कवा देब ना, गाड़ियों में डाल के उल्ट जाई, बॉडीगार्ड है। असली है कि नकली है? असली है। पागल है वो, प्रधान है, हम नकली ले घूमब जना, तो का यहाँ मेला लाग, हम मेला वाली बंदूक ले घूमब। अरे, मेला वाली बात ना होए, तू ही वैसे डेंजरस दिखाता। अच्छा, आज आया, ठीक है? देवरा ने बतावा, तू फैसला करावा चाहता हूँ, नहीं के बतावा। हाँ, करावा चाहते, चला था। तू अपन नंबर दे, नंबर। नंबर, मोबाइल पेन ला रे, पेन। पेन छूट गया भाई। बतावा। मोबाइल मोबाइल ले, ले। दे मोबाइल। अरे, कहाँ लीने? जल्दी से दा। ससुर, ई तहखाना में छुपा के रखे है। और कहाँ रखे? ससुर, घंघरी में जेब लगाया है। दा, दा, सेव कर दे हम। ला। बस, अब काम हो जाए। हाँ, अब जब फोन कर देब ना, तब ही आ जाए, चाहे रात हो, चाहे दिन हो। तू टेंशन नहीं ले, तोहर एकदम काम फिट बा, हर काम क्लियर हो जाए। तू बस, जब हम फोन करी, जब बुलाई, तू आ जाया करा, और ओकरे बाद ना, टेंशन, टेंशन। चला ठीक हो, ओकर जेल वेल करवाए देता, ठीक रहा। तू जा, तू जा, निश्चिंत रहा, जा। हाँ। तू जा, हम अबे पहुँचत है, जा। हाँ, अब भैया आया। तो सर खड़कवा दू। ठीक बा। हाँ, चले गए भैया। हाँ, हाँ, ठीक है प्रधान जी। जा, तुम लाए सोचे करा, तब चली तब भाई। ठीक है। हाँ। का हो रानी, कहाँ गऊ? बाटू? हाँ, बाटी तऊ, का हुआ है? हाँ, बताओ, कहाँ बा ससुर? कहाँ बा? ओका सारे के अब्बे मारब, और आज तोहार ना फैसला कइ के रहब हम। हाँ, फैसला त करबे करबा, उन्हें सबेरवा से जुटायन खेत बान्ह है। उन्हें मेड़ बांधन का? हाँ। तू प्रधानमंत्री समझा हमका, तू प्रधान मतलब प्रधानमंत्री। तबे तोहका बुलाए हैं। हाँ, तू टेंशन नहीं ले, तोहार फैसला होइ के रहे, बस तू अपन आ जाया कर हवेली पे। चलो ठीक है, आ जाओ। बतावा तो। का ले जाए? टेप ओप, नापे भी दे। अच्छा, हाँ, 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 ले जल्दी लेके आवा। भूले रहो, बताई नहीं पाऊबे। चल ठीक है, इतना तो याद किया तो कम से कम तोर इतना दिमाग काम के है। हाँ, तब। ला, ला, ला प्रधान, चला। चला, चला। आओ, चला। चला। चला देखी ससुर के। हाँ, चला। कहाँ बितवलू ना कि रतिया, कहाँ बितवलू ना, कि सरसों रहे कि रहे अरहर, कि रतिया कहाँ बितवलू ना। करे हे लड़के। हाँ भैया। के लड़की ते पटाए है? दो ठे। हमरे का सेटिंग कराई दे। सेटिंग? मूड़े के बार झर जात, दुई लड़के के बाप होइ गया, बतावत हन सेटिंग करावे के। तो का होय कि पागलू, तोहार भौजी घरे रही है, उ जमा रहे, उखिया रारी मिल ले हमसे। भौजी के बताइ दे, मार के नसिये तोड़ डरही तोहार। अनला काम करा चुप मार, ठीक बा? चल, बकवास करत है। बकवास, तोहरे लाज शरम नाहीं लागत, छोटवार भाई सेटिंग लगवावत है। आज तो मेड़ बांध के मानब हम। ये जवन मालिकात हिन ना, देखित के कब बुला के लेके आवत हिन, मालिकात हिन, जवन मालिकाना पूजा आवत हिन ने। भैया, एक बात कही? हाँ। बड़वार भौजाइन तहिन, थोड़ा 19-20 चलत है, समझ ले। का समझ ले रे? का चाहत है उनका दे दे कुल हम? नाही, एका नाही कहत, मान ला हमार हिस्सा त मिलबे करे। हाँ। आधा तू ले ले, आधा बड़की भौजी के दे दे ने। तो ससुर तू बड़का दानी भा, हाँ, भौजी के दे दे। तो हुक मार के खेद देबे, ज्यादा देबो, कबो धन करबा तू। ठीक बा, ना बोलो। ठीक बा, ना बोलब। काम नाही करे ससुर, भौजाई के मोहान है नहीं। कौनो चक्कर बा का रे बड़की भौजी से? नाही, चक्कर नाही, जौन उनकर छोटकी बहनिया नाही ने, हैं? उहे के पटाए है, तबे कहत रहे। एकदम भ्रष्ट है बान। पटाए हैं ओकरे बहिनी के। मरिहे बेच खाए ले जइहीं तो बान मोटा एकदम। सही में बेच खाए ले जइहीं। और का मोटा मेड़ बान? या देखा, देखा प्रधान, यह दोनों भाई बहन। ए, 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 करियो, ए, ओए, रुक। रुक जा, रुक तो। प्रधान है, प्रधान का तो डर नाई बे। कौन प्रधान? रुक। और ज्यादा बोलबे, ना काटब। अकेल पाए के नहन हड़पत हैं, तोहरे समझ में नाहीं आवत बा। रुक जा, रुक जा, हम बात करते हैं, बात करते हैं। बताओ, बेचारी मेहरारू अकेले, एकर पति जौन है, बहरे दुबई रहत बा, तो सब मेहरारू जान के का सतावत है ये? का सतावत है ये, जौन हिस्सा, हिस्सा लेत है, ठीक बा? अरे, ते नाहीं कही जात है, हम कहत है हिस्सा लेता यार, मनमानी लेबा, इस थोड़ी होते, कहत है, केहू वाले में दो तीन हाथ अंदर घुस जाए। अंदर ना घुसा ही, जितना बाटे उतना अपन हक लेत है, ठीक है ये? हाँ, तो एक बटे दुई करा, आधा आधा बांटा, तू कहत है कि ओका बेचारी दबावत है, ओकरे में हल जाता है। हटा, हटा। का है प्रधान, आया है, नापक बकवास करता है। ई के है? बहिन है हमार। बहिन है, ये तो बड़े ने बात कर ले, छोटे ने बात कर ले। अरे, ऐसे करत ही है, छटंका यही है। ए बहन, टई दबा, जब ज्यादा उल्टा सीधा बोले। ये झगड़ा लगवा रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, हम बात करते हैं ना। टेप लाओ, टेप दे, टेप दे, पकड़। हाँ, नापा, नाप ले। टेप पकड़, टेप पकड़, टेप पकड़, लग जा। और प्रधान अगर गलत नापा, तू जाने, तोहार काम जाने, ये ध्यान दे। ससुर, जनता ना आए बे, तू प्रधान जौन पहुँचा है ने, दिल्ली से लगा के अमेरिका तक बा ससुर। हाँ, तो वही बताए देते हैं, तू जाने, तोहार काम जाने। बोल जिन, आजकल जौन प्रधान होते हैं ना, वो प्रधानमंत्री के बराबर होते हैं ना। हाँ, कुछ ना, कुछ ना, तोहार बात केहू ना माना, तोहके केहू ना जाना, ठीक है? केहू ना माना चाहे ना, लेकिन हम मानत ना प्रधान। हाँ। बोला जी, ले आई क्या ये रुक जा। नापा, नापा, एक्को इंची हर हर होई न पाए। नापा तो। बस होई है। हाँ। और फैसला होई है, एक मोर, टेप एक मोर। लाओ, हम अपने घरे लेते जाओ। टेप मोर। अब रे, ए, मेहरबानी, आओ करियो यार, आओ। दे दो, हम बांधा दे देता जी, बांधा। हम ना बांधा। हाँ। हे प्रधान, हे प्रधान, हाँ। सुना, बान्हा त है ना, दो चार 10 हाथ ओकरे वाले में बांध। तो रानी टेंशन जिन ले, जानते, दो चार ना एक लाठा तोरे वाले में बांध दे, ओकरे वाले में। हाँ, बढ़ाई के। हाँ। बढ़ाई, बढ़ाओ। ए, काव काना फूसी होत बा? कुछ ना है। प्रधान ही गलत होता है ये। हाँ, हाँ। ए, रुक जा सरायू, रुक। का बोलत होता रे? गलत होत बाटे, ये मेड़ ये बा, का उहाँ बान्हत हा तू? अब आए बुजुर्ग सार मार तार बकलवा न खोल लेब, ठीक है? ए, प्रधान, प्रधान के नहीं आई रे, हमरे भाई के अगर कुछ बोलत चाप देब, सही होई जाबा। जा, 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 ए, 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 तोहका केहू जनते ना, और तू का करे आई है? उ हमरे खेत में बान्हा था। ए, चुप रह पहले। तू ज्यादा ए, बोले, रुक जा, रुक जा। रुक जा, हम लगा ए, हम मार देब ना, टूट जाए। रुक जा। रुक, रुक, बान्हा, रुक जा, हम निशान लगा देते तोहार। हाँ। रुक जा, एक होई गया, हाँ, हाँ। दुई होई गया, हाँ। और रुका, हटा, हटा, हटा। बान्हा, बान्हा, तू बान्हा, बान्ह ले। तीन होई गया। हाँ, हाँ। हाँ, प्रधान। अब सुना, अब जौन प्रधान कह देना, ब्रह्मा के लीक होई गया, कट ना सकत, ठीक है? और जहाँ टिक लगा दे, तू मनई बोलवा के मेड़ बनवाई लू। अब अगर सब तोका कुछ बोले, बताओ, ठीक है? अरे मनई क्यों ना हमार सहयोग देती, एक ना तो तोका बुलाए, तू बान्हा ना मेड़। बड़का आए हन पंचायत करे हो, प्रधान न पोरी आवे देन का हम बताई थी, हम डरात ना आई केहू के। ए चिबिल्ली, ए, वह पट्ट से मारब, रुक। हम पट्ट से मारब, ठीक है? ए लड़के, ए, समझावे का? जा, ए, चुप रहो, चुप रहो, तै चुप रहो। प्रधान के वैल्यू ना है ना, प्रधान मतलब प्रधानमंत्री होते हैं, ठीक है? ए, ए चेला, सर पे पूरा सबला फोटो ले। हाँ, फोटो ले ले, प्रधान जी, वीडियो बना ले। पहले सुन, फोटो खींच ले, जहाँ जहाँ टिक लगावत है, अगर बच्चा एक्को इंची गड़बड़ान ने, तो फिर तू जान तार बकलवा नेर लेब। अटकाई देब तो। हाँ, फोटो खींचा, फोटो खींचा। हाँ, हट। खींचा। हट जाना, गड़बड़ो तो काट देब। हाँ, हाँ, बांध, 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 बांध है दे। हाँ। बांध है दे, जितना बांध पे आवा। बांध है, निशान लगावत है। हाँ, निशान लगाई ले। अरे, फोटो ये खींचबा? बस। लगाई ले। ठीक बा? हाँ। अब देखा, तोहार निशान लगा दे ने, अपन मेड़ बनवा लियो, तो कौनो समस्या ना होए। और तोका अगर इन्हन सतावे, कुछ बोले ना, हमका तू बताओ तुरंत हमरे लगे। अरे, तू प्रधान एस कहा था बनवाई के इन्हन फिर मिटका दे, त कैसे कहबा कि हिकने गाड़ी के रोक जमा कर ले, छा, छा। ऐसे करत रहो, फिर इन्हन मिटका दे। हाँ, फाँच कुछ ना, तू टेंशन जिन ले, हम बाटी जब जाने तोहरे पर हमार हाथ बा। अब तू हमरे दिल में बाटू, जाला तोहर कुल काम होए। ते ऐसे कैसे होए? एका पूरा बांध देता ना। ठीक बा रे, समझ गया ना? मोटका भैंसियो, का तू आग लगावत हो? एक फैसला का एक प्रधान चला हमारे घरे बताइ देते, इन्हन हमारे दुआरे जबरदस्ती नलका गाड़े हैं। चले, चल घरे। फैसला करा। हाँ, चला घरे चला। हाँ। मोटकी भैंसिया, कुल याद कहे बात है। चल, चल। हे मारबे है ना? तो फसुआ रहा, फाट जाए मोहना होना। आओ प्रधान। हाँ, अब बताओ का समस्या है? देखा प्रधान, ई मशीन जौन है साँझे का है, ऐसे अकेले बालत है ना, हमका बाला नाहीं देते। तो आज के बाद जानता हूँ, ई मशीन जौन है रानी ने, तोरे हिस्सा में, तू ओके चाहे कबाड़ में डाला, चाहे बेचा, चाहे कोयल वाला, चाहे जौन करा। चला, ठीक है। ई का होत बा? मशीन हमारे से काहे के हमका देत है? ए लड़की, बोल जिन, ठीक है? प्रधान मतलब प्रधानमंत्री, ज्यादा बोलबू ना, बोकलवा निरवाइ लेब। ए, हम तोहर बोकलवा निरवाइ लेब, तू हमारे लिए कुछ प्रधान उरधान ना हो। ज्यादा बोलो जिन, ज्यादा बोलो जिन, बताइ दे। मुड़िया दबाई दे। ए, तोका डर नाहीं रे? नहीं। ए लड़के, ए ससुर, फालतू हमारे अगर सुरक्षा कुछ बना, सटा होगा। मरबे, हाँ। मरबे। हाँ, बोलब, बोलब। बोला ये भाई ना। हाँ, दाग में चली जाए कोमा में। हाँ, हाँ, हाँ। मार दे मुँह, नुकुर सुकुर फाड़ जे। चला प्रधान, नलका के फैसला करा। हाँ, सुना। हाँ। कौनो फैसला करा, सही करा, हमहू से बालक चाही ने। हाँ। बात सुन लेता ही। तोहने इतना दिन एक बेचारी के बहुत सताए, अब एकरे ऊपर हमार हाथ बा, ठीक है? हाँ। तो और हमरे दिल में बा। अब का हो जाता है, जौन फैसला होए, सब एकरी ओर, तोहन को एक तरफा फैसला ना होए। अब जौन मशीन है, ई ले, और तोहन ना ले ले गड़ासा, हाथे से कोर बाले, ठीक है? ओ गड़ासा से बाले का करे, हमसे हाथे से बाले। बोल, जो ने का समझाओ लड़की के। ए, चुप रहो, चुप रहो। प्रधान, तू गलत खुदे बोलता। हम दुई भाई एक ओरी यही, वो अकेले ही, हमें सब मिले के चाहिए ने। तब तो मारता है, चुप रह, चुप। सराव प्रधान सिखाउबा, प्रधान के पूरा गांव चुने बा, तो जौन प्रधान करी, वो सही आए। ए, चुप रह, तू चला। हाँ। का लूटू भले पूरा हो चला, नलकवा फैसला कर। चला, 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 नलका बांट दे, आवा, आवा। आओ प्रधान। हाँ, बतावा, का समस्या है? देखा प्रधान, हमार मनसेधू 6 साल से दुबई रहत है ना, उते नाहीं घरे। ऐसे हमरे में गाड़ लीने है ना नलका। तोहार मनसेधू बाहर रहता है ना, तो तू अपन पति हमका समझा, ठीक है? अब तोरे पर कौनो दिक्कत ना है, तोहार खेत बंटवा दे, तोहार मशीन बंटवा दे और तोहार नलका बंटवा दे। रानी, तू टेंशन जिन ले, लेकिन अपन वादा भुलाओ जिन, ठीक है? चला ठीक है, वादा ना भुला भाई। हाँ। हे, का नलको के लगाई हूँ करे? ते एकर फैसला कराउब ना। अब सुन ले, बात सुना। हाँ। तू सब नलका एकरे जमीन में गाड़ा देना दिन, गाड़ तुझसे पानी पिए, मतलब हमसे कुछ ना बोले, लेकिन इस तरह से करे चाहिए। एक बेचारे तुझसे एकर पति 6 साल से बहरे बा, तुझसे एकर सतावत है, एकर प्रताड़ित करता है, मारता है, गलत ना करे चाहिए। और प्रधान हम जानता है जनता के सेवक है, प्रधान मतलब प्रधानमंत्री, तो हमार बात तुझसे माना। और जो ये नलका बा, ई कहते नलका सहित एक दे दे। आर खिए से हम कइये दिन से लेके आए थे पानी, ऐसा पिए ना देते हैं हमका। अरे तो ऐसे कैसे दे देबे, बताओ तो। हाँ, नलका मान ले गाड़ी बाटी ने, हाँ। हमें जब सोपट लागे, बोरिंग वोरिंग कतौ कराओ, अपन उखाड़ लेबे, जाना। तो ओकरे जमीन में गाड़े आत गया, ओकरे जमीन में छेद करी आत गया पूरा। कहो थे मारा जमीन में होल होई गया, ओकर जमीन बेकार के देत गया, तो अब नलका ही ले। कहता ना तोहरे मोहन में छेद करी है। चुप रह, ए लड़की, चुप। ए प्रधान, ए, हाँ? हम कहा थे नलका ना मिले, इनका ना मिले, नलका हमारा है, कब्बे समाह करत है, मशीन दे दिए, खेत बंटवा दिए, अब ना मानब हम, जानक न्याय। अरे सर, तो पा ले, ले, बस समाह करते हैं, मार के बच्चे बोकलवा ना खोल लेता है। ए, चुप रह प्रधान, मार, मार। हे, हे, छोड़ दे, छोड़ दे। ए प्रधान, कहाँ से छोड़ दे? ए हो। मार, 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 मार। ए, छोड़ दे, कहाँ मार, मार। तू है? छोड़, छोड़ दे, पंचायत करे से। प्रधान ने बुलाया है। ए प्रधान के छोड़ दे, कहाँ तही? छोड़ दे। छोड़, छोड़, छोड़। सही हो गया। छोड़ दे, मार। छोड़ दे। छोड़। ए, अलग करे आई है। छोड़, ए। मर गया। ए, छोड़। अब बस बर्दाश्त करते ही हम। पूरा बर्दाश्त कर लेंगे। नलका देता तू उनको माई के। मशीन दे देन, खेतौ दे देन, अब नलकौ देत हन। बाड़ी घरवा कहाँ गए रे? कहाँ गए ना हो, ना हो। भाग। भाग गए ससुर, बंदूक संदूक छोड़ ले कुल। यह बड़का प्रधान नहीं बना है। ससुर प्रधान के पावर पता नहीं ना, प्रधान के जो है प्रोटोकॉल आए हुए, पुलिस बुलवाई, तारे चमड़वा ना खोल ले। भले। प्रधान मतलब प्रधानमंत्री। कुछ ना ससुर, तू प्रधानमंत्री ना, तू सारे बीडीसीओ नहीं है, चलो। ए, ए, भैया, लोड बा, लोड बा। हाँ। अरे, रुक जा, प्रधान, हम लिया जाता है। लाल देव साहब, फाट गया, खोपड़ियो पड़ गया। ए, मंत्री बड़का बना, कुछ ना हो तू। 08 बल्ब, हाँ, बल्ब। हाँ। बल्ब ना छुआ दे, अथी हम ना जल जाबा। ज्यादा बोला दे, हम कहते मेहरारू के मालिक नहीं, भौजी है, भौजी के नहीं रहा। चलो प्रधान। रुका, अब हम ये तोहरे गाँव में, तोहरे घरे हम ये पीएससी ना लगवा दे, बताया ससुर, तू प्रधान के हल्के में ले आ, प्रधान मतलब प्रधानमंत्री। हाँ, प्रधानमंत्री नहीं, बार बार ये सुनाओ कहा। हे मार, अरे अंदर मार, कुछ ना। मार, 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 जी। बस कर। महाराज जी। मोहनम डाल से सब मार दे, फाट गया मोहना सोहना। बस कर। प्रधानमंत्री बना है। एका लिया जा कायदे से। चली जा ना। मार का। भाग के कहा बात है, हिम भलमनसी बात है। ससुर, तू देख ले ससुर, ये पीएचसी ना लगवा दे, हम बताए कौनो दिन कराए, हमार नाम प्रधान ना, ठीक है? अरे चला जाता, तू हमार दिमाग को खराब करता है, टकलाऊ। जा निकला। जा, ए, जा, तहन ज्यादा भाग बात जा, बताई दे। काट देबे फलगो से, भाग जा। रानी, रानी, तू टेंशन नहीं ले, हम तो आज जो है ना, पुलिस लेके आओ, पीएचसी लगवाओ, फैसला करके हाँ, हाँ। हाँ। जा। जा दे ससुर, जा दे, देख ले हम तो फंसाई के। जा, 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 जा। तोका से हम ना टंगवाई दे। भाग जा, भाग जा, भाग दे। सरायन खूब मारेन, खूब मारेन, प्रधान मतलब प्रधानमंत्री। प्रधान कैसे लंगड़ाता है? ससुर तोका नाहीं पता, उन्हन मारे ना, मार के मारे, रेड़िया ये तोड़ डारे ना। और ससुर तू बॉडीगार्ड भाग ली है। अरे का अपन जान मरवाई है ना? ससुर प्रधान के जान बचावे के चाहे, तू अपन जान बचावत है। अरे सारे उन्होंने वहीं मारत रहन कुल। तो बंदूकिया का भाई? बंदूकिया वो तो कुल छोड़ लेन उन्होंने। तो चल ससुर, तोका हम आज से नौकरी से निकालते, ठीक है? तो भाग, तोर अब काम नहीं ने। पैसे बताई दे कुछ। लाते से मारा ससुर, कुछ नहीं मिले, भाग ऐसे। जब ससुर कह दे हमारे सुरक्षा के लिए तू कुछ कह नहीं पावत है, तो का मतलब तोहार? जा। अरे राम हो, अरे मोरे मैया, हे भगवान।